अपनी सखिया सहेलियन के बुलाइ लियो, तैयार होइ जाओ, अच्छी अच्छी सूट पहिन लियो, आ देखवाए रहे। ये अम्मा, काहे अम्मा बियाह करत, हम ना जाबे तोहिका छोड़ के ससुरिया। देखे बहिनी, हाँ बहिनी, बियाह से पहिले सब बिटिया कहत ही, ससुरिया हम ना जाबे, ससुरिया हम ना जाबे, लेकिन बहिनी जाए का परत है। हे बिटिया, बिटिया का पराया धन हुआ, जाए परत बच्ची, जा, नहाए धोए के तैयार होइ जा, अउते होइहैं देखुआ, नाश्ता पानी कइ लियो। आए गए शांति का पापा। आए गए, हम कहन हमार बिटिया देखी तैयार वैयार होइ जाए, नहाए धोए के अच्छे से एका तैयार कर दिहो। अतने बड़े घरन का, अमीरे घरन का लड़िका आए, अच्छे से पसंद कर ली हमार बिटिया का, हमार बिटिया की जिंदगी बनी जाए। ई गरीबी में का रखा हवे, कम से कम ससुरे जाई अच्छे से रही, अच्छे से घरे दुआर में, हम तक कुरिया छप्पर में राखे न अपनी बिटिया का। भगवान से यह प्रार्थना करके आन कि आज हमार बिटिया का रिश्ता तय होइ जाए। बहुत बढ़िया घरन में शादी लगाए हैं प्रधान। अरे टेंशन काहे लेत हो जी, काहे ना तय होइ जाए? हमार बिटिया हइये तनी सुंदर मुंदर है, तय होइ जाए रिश्ता। जा बिटिया जा, नहाए धोए तैयार होइ जा, खाए पी लियो, नाश्ता पानी कर लियो, अपनी सखिया सहेलियन के बुलाइ लियो, बढ़िया बार बार बांध दिए तुम्हारा अच्छे से। अरे अम्मा तुम टेंशन ना लियो, हम अच्छे से तैयार होइ जाबे, पापा तुमहू टेंशन ना लियो। हाँ, लड़िका वाले इहे देखे हमका देख के नाही करी न पइहैं, तनी सुंदरी लगबे, तनी सुंदर मुंदर तैयार हुआबे। जा बिटिया जा, अच्छा खाना वाना बनाए के धर दीना है। ए बिटिया, हियाँ लापरवाही कई देतू है, लेकिन ससुराल में थोड़े चली, ससुराल में तो सुबेरे 6-7 बजे उठे का परत है। अरे हमारी अम्मा, हम जानित है, ससुरे ससुरे हुआ, जब तक नैहरे हन जब तक ऐश मौज कर लीना, ससुरे मइहाँ तो 6-7 बजे उठइन का परी, काहे टेंशन लेतू, हम उठ जावा करबे, कौनो शिकायत का मौका ना द्याब। हे अम्मा, तुम चलो, मैं 2 मिनट में यहाँ योगा करके आइत है। अरे बिटिया, योगा का करिहा, अब जौन पतरियाए वतरियाए के होई, अपने ससुरे मइहाँ पतरियाए जाए। सुना, उनके हियाँ बहुत जिम विम लाग है बिटिया, जिम जौन है कि खुली है, तो आराम से बढ़िया जइहो, अत्ते बड़े घरन में रिश्ता होई रहा, आराम से हुए जौन है, का कहत, योगा एक्सरसाइज सब कर लीन करियो। हाँ बिटिया, जेके घरन में रिश्ता तय होई रहा, सब चीज, कौनो चीज के कमी नहीं न, सब सरकारी नौकरी वाले हैं। चल अच्छा ठीक है पापा, हम जाए रहन, नहाए धोए के अपनी सखिया सहेलियन के बुलाए लाई। अरे थोड़ा बहुत जब तक देखवा वाले आवे, थोड़ा बहुत तो पतरियाइन जाबे जब तक। एक दो, एक दो, एक दो, एक दो, एक दो, एक दो। हम कबो नहीं पतरियाने न इतना कोशिश करी थे। हमार बिटिया वही तरह मोटी मोटी भई है। अब भगवान बस जल्दी से लड़िका वाले पसंद कर लिए, ई ना कहें कि बिटिया जौन है सीधी में नहीं ना। हमार बिटिया रोज योगा करे, रोज करत है, लेकिन हमार बिटिया ना पतरियाए। हम तो कबो जिंदगी में पतरियाबे नहीं भई ना। अरे काहे ना पतरियउबे अम्मा, टेंशन ना लियो तुम। अबे देखे हियाँ थोड़ा बहुत कर लई, फिर ससुरे चली जाबे तो हुआँ तो सब जिम विम वाली मशीन है, सब हुआँ पतरियाए के उबे हुआँ से। चलो अच्छा, हमार बिटिया कर रही योगा, चलो तुम तैयारी करो मोटका, अपन जौन है सर सामान अपन निकाल लियो, खाए पिए का नाश्ता वास्ता तैयारी कर लियो। अरे हम सब करी भन, टेंशन न लियो, बस आवे आवे के इंतजार है उनका सबका। कालीन सब घर दुआर लीप पोत लीना है, सब जौन है कि नाश्ता पानी के व्यवस्था कर लीना है, तुमने टेंशन न लियो, ठीक है शांति के पापा? अरे हाँ यार, तुम्हरे ऊपर हमका पूरा भरोसा है। भैया देख लियो, यहाँ आए हमार बिटिया। हाँ भाई देख लियो, जा आपस में दुइ जने पसंदी पसंद कर लियो। लिया अच्छा, पानी पी लिया बर्फी खाए के। पी लिया जा भैया, पानी पी लिया जा, समधिनी पानी पी लिया जा। मोटकी रे, बेटौना हमार बिटिया पसंद करी कि ना पसंद करी भला? बेटौना तो जौन है कि एकदम मतलब मीडियम साइज है, आ बिटिया हमार तो मोटी है ये है। अरे पूछ लिया बहना भाई, यही लिए तो सामने देखवही होई रही। तो बहन जी बता दिया जा भाई, लड़की लड़का एक दूसरे के पसंद कर लियो, हाँ हामी गाड़ी भर दिया तो आगे बात बढ़ावा जाए। बेटवा, तुमका पसंद है बिटिया? हमका तो भाई पसंद है बिटिया। बिटिया, खाना दाना बनावे तो सब कुछ आवत होई? हाँ सासू अम्मा, हमका सब कुछ आवत है। बस ये हमका पूछे के रहा कि लड़िका तो हमका तुम्हार पसंद है, नशा वशा तो कौनो नहीं करत ही? नहीं, नहीं, नशा वशा कौनो नहीं करीत है। कौन नशा करीत है? हम तो कौनो नशा नहीं करीत है। पान पुड़िया तक का नहीं खाइत, एक गुटखा सुपारी तक का नहीं खाइत। हाँ भैया, हमार बिटिया यही खातिर पूछ लीस, काहे कि हमका घर भरेन का नशा से सख्त एलर्जी हवे। ना हम पंचे घर भर भाई कौनो नशा करी और ना तो यही भी तो हमका दमाद चाहिए। यही खातिर भाई सामने से पूछ लीस, हमार बिटिया बुरा ना मान्यो। नहीं, नहीं ससुर जी, ठीक है, पूछ लीन, एमा बुरा माने वाली कौन बात। हमहू कहिए आपकी लड़की पसंद है। तो बहन जी ठीक है, फिर लड़की लड़का राजी है तो फिर आगे कौनो बातें कहे की जरूरत नहीं, अपन बात बढ़ाओ, अपन डेट वेट पक्की करके शादी फिक्स करो। बिटिया, शांति बिटिया। का है अम्मा? हे बिटिया, अबे न पसंद हुए तो बताई दियो। देखो लड़िका तुमका पसंद कर ली, इसी शरीरे पर नहीं गवा। हे अम्मा, हमका लड़िका पसंद है, और कौनो इनके घर में कमी नहीं ना है, और सब ठीक है ठाक है, बस नशा वशा ना करे चाहिए तो नशा नहीं करत, पूछ ली ना, कंफर्म क्लियर कर ली ना, बाकी हमका पसंद है। चलो फिर बात पक्की करा जाए। तो समधिन भाई, हमार बिटिया कहिए तुम्हार लड़िका पसंद है, तुम्हार लड़िका हमार बिटिया पसंद है। और भाई लेने देने की जौन बात हुआ खुल के कही सकत हो। हाँ, व्यवस्था तो करे जाई कहूँ ना कहूँ से, बस हमार बिटिया सुखी में रही, अच्छा घर दुआर मिल गया, और हमका का चाहिए? अरे बस लेने देने कुछ ना चाहिए, बस ये हमारे बेटवा कहिया लड़की नहीं मिलती रही अच्छी ढंग ढर्रा की, तो हमार घरे दुआरे संभाले खातिर अच्छी जौन है कि लड़की मिली रही, और हमका कुछ ना चाहिए। हमारे घर में कौनो कमी थोड़े है, washing machine, fridge, cooler, AC, पंखा, सब चीज हमारे घरे। कौनो काम धंधा इनका नहीं करे का, भैंसिन का हरहा चारा पानी नहीं करे का, अब गैस में खाना बनावे का है, आराम से एसी में सोवे का है। बस हमका बिटिया चाहिए, बस घर संभाले, हमार लड़िका संभाले, हमहू पंचन का सेवा करे, देखा भाली। बेफिकर रहा समधिन, बेफिकर रहा, हम बिटिया का अपने अच्छे संस्कार दीना है, काहे ना सेवा करी, घर दुआर संभारी, हमें बिटिया का इतना अच्छा घर दुआर मिल रहा हो, हमका का चाहिए, हमार बिटिया सुख में रही। तो चलो भाई समधिन, फिर डेट वेट निकरवाए के पक्की करके बतावत जायो। कुछ पैसा ले आओ, लड़का के हाथे में पैसा वैसा धर के रिश्ता पक्का कर लीन जाए। हाँ, हम लेके आए थे। बिटिया शांति, ओ शांति बिटिया। हाँ जी सासू अम्मा। हियाँ आओ बिटिया। लियो, ई सोने का हार है, यही मइहाँ सेट है पूरा। यही झुमकी है, काने का अंगूठी है, यही मइहाँ पूरा सेट है। आ लियो, ई तो अबे खाली आगे आगे तुम्हें देखवही का काम आए। अबे तो बियाहे में पता नहीं कितना सोना चढ़ी। अरे बाप रे बाप, बहुत अमीरे घर में रिश्ता हमार होई रहा। हमारी सहेली देख के एकदम जरी बुताई है। देख ले रे मोटकी, हमारे बिटिया के किस्मत एकदम चमकी गे, चमकी। हाँ, सही बात है। हम तो कबो सपने में नहीं सोचन है कि हमारी बिटिया का अतनी अच्छा रिश्ता मिली, अतनी अच्छे लोग हैं कि देखो बिना दान दहेज के जौन है कि बियाह करे ले आती। हे मोटकी, पैसा लाई है ना, पैसा दे दे लड़कवा का यहाँ और रिश्ता एकदम पक्का हो जाए। और दे सोने का हार गिफ्ट दिहिनी, बताओ, देखवहिन मइहाँ अतना सोना चढ़ा, तब बियाहे में का हाल होई? बहुत बड़वार घरन के। हाँ, आ लड़का के देखो कितना सादगी है, ना ज्यादा बोला, एकदम मीडियम में बोलत है, ज्यादा चाय पाय नहीं, सीधा साधा है। हमार बिटिया एकदम राज करी घर में, राज अकेली बन के जाई, अकेले पतवाह, मालकिन पूरे घर का। सासू अम्मा, ई का का जरूरत रही, बियाहे में देतू ना। अरे काहे नहीं, तुम हमार घर के अकेली पतवाह आई हो, महलन के रानी बनी हो, ई तो अत्ता तो हक बनता ही है। अबे तो ई खाली ट्रेलर है, पिक्चर तो अबे पूरी बाकी है। हाँ? बेटवा हो, वैसे तो हम कुछ दइत नहीं, लेकिन अब आया हुआ तो सगुन के साथ अपन जौन है रुपया पैसा चढ़ाए जाते भाई, हमारे खिया दिन जाते रुपया पैसा दे के अपन रिश्ता पक्का कर लीन जाते। लियो बेटवा, ई पैसा धर लियो, अपन रिश्ता पक्का समझो। अरे सासू मम्मी, के का जरूरत रही सब? अरे नहीं भैया, हम कुछ दई थोड़ा रहे हैं, बस एक सगुन का जौन आए रिवाज वह पूरा कर रहे हैं ना। हाँ, हाँ, ले लियो बेटवा, सगुन हुआ है। बाकी समधिन, हाँ, हमरे लगे कौनो कमी थोड़ा रहे हैं। चला समधिन, फिर चला दियो, हैं? फिर डेट वेट निकलवा के पक्की करके बतावा जाया। ठीक है समधिनी, राम राम। हे अम्मा, चले गए, मिठाई नहीं खाइनी। अरे हमार बिटिया वो घर में राज करी, मेरे बिटिया की जिंदगी बनी गई, जिंदगी। अरे शांति, ओ शांति, अरे का दिहिन तुम्हारी सास सगुन मइहाँ? रिश्ता तो पक्का होइगा है, मिठाई खवाओ। देख ली ना जीजा कहिया जात रहे। देख लियो गली मइहाँ, ई देखा सोने का हार चढ़ाई हमारी सास देखवही मा। अरे वाह, कितनी सुंदर डिजाइन, कितना बढ़िया हार। हे शांति, तुम्हार तो किस्मत ही चमक गई, किस्मत यार, कितना बढ़िया रिश्ता मिला तुमका। अच्छा चला, तुम दोनों सहेली बतलावत जाओ, हम जल्दी काम धंधा कई लई चले। चलो ब्याह की तैयारी का अपन जौन है कि डेट वेट निश्चित करवाई लियो पंडित जी से, तैयारी करवावत जाओ। हाँ रे मोटकी, अब तो तैयारी शुरू है, समझो रिश्ता पक्का होइगा तो। सही में बहिनी, कबो सोचे नहीं रहे कि इतने बड़वारे घरन में इतना बढ़िया हमार रिश्ता। आ तुमका पता है सलोनी, हमार सास कहिस हम लेनी देनी में कुछ न ले आवे, एक दहेज न ले आवे। अब बताओ, इससे बढ़िया कौन मनई मिली है? हाँ बहिनी शांति, इससे बढ़िया कौन मनई मिली है कि बिना दहेजे के इतने बड़े घरन में बियाह होई रहा। हम तो कबो बहिनी सपने में नहीं सोचे न है। हाँ दीदी, अरे बिटिया का बियाह तय होई गवा, डेट निश्चित होई गई। पंडित जी से पुछवाए के आए हैं, बस ये आवत जाए, हम यही खातिर बताए दीना कि पहले से पहले टिकट कराए लिया। अच्छा दीदी ठीक है, बस जीजा से बताए दिहो। अच्छा दीदी ठीक है, रखी तो आए हैं शांति के पापा। कहीं का सढ़ुआइन का फोन करे रहे का लखनऊ वाली का? नहीं, लखनऊ वाली का ना, दिल्ली वाली का है। हम कहन पहले से पहले बताई दई, नहीं भी पंचे हर घड़ी शिकायत करती हैं कि भाई रिश्तेदारी में गाँवन में जको नेवता दिए, 2 महीना 1 महीना पहले से बताई दिए, तब जौन है हम पंचे टिकस कराई लीन करी, तो हम कहन बहाना ना मिले उन्हीं का ना, तो ये खातिर पहले से बताई दी ना, अपन करवाई लिया है रिजर्वेशन जौन करवावा जात है। नहीं, नहीं, ये तो बढ़िया करे, और का। सुना, हमारी बहिनी इवन का फोन कर दिया बम्बई वालिन का, वो कराई लिए पहले से पहले टिकट। अरे हम पहले वही कर चुके हैं, सबसे पहले नंदने का करें, काहे टेंशन लिया था? इना टेंशन लिया तो हमारी बहिनिन के ना पूछी हैं, बहिनिन के तुम्हारे सबसे पहले पूछबे, अपनी बहिनिन के चाहे भूलिन जाई। अरे यार, हमार वो कहे का मतलब नहीं रहा। अच्छा देखो शांति कहाँ, बुलाओ, देखो उनकी खातिन जौन गढ़ायो रहा, जौन मंगलसूत्र, जौन झुमकी, जौन है दामाद बाबू खातिन अंगूठी, देखो देख लियो डिजाइन पसंद है, यहाँ डिजाइन बनवाएं सोनरवा। अच्छा ठीक रही, जा शांति का बुलाई ले तो वहाँ देख ले। शांति बिटिया, ओ शांति बिटिया। का है अम्मा पापा? हे शांति बिटिया, पापा तोहार लाए हैं तुम्हारी खातिर छोट के मंगलसूत्र, जौन रोज का पहिरे के हुआ, आखिर ससुरे से चढ़ाए में मिली, ससुराल से तो बड़ा मिली, तो छोट के बनवाए दीन माला लॉकेट वाला, आ जौन है कि दामाद बाबू खातिर सोने का अंगूठी, आ तुम्हारी खातिर नान नान झाला, जौन रोज हुआ पहिरी हो, तो ई बनवाए दीन। देखो डिजाइन विजाइन सही है, ई खातिर बोलाए हैं। अरे अम्मा, जौन डिजाइन तू पंचे बनवाए हो, ये काम हम ना कर सकी थे, हमका ठीक है, तुम्हारा पसंद नहीं के लागल। ठीक है बिटिया, तो अच्छी बात है। ले बिटिया, ले जाओ झोला, वही बक्सा में डाल दिया जाए। ए अम्मा, इतनी बड़ी जिम्मेदारी हमका ना दियो, ये सब जिम्मेदारी तुमहिन निभाओ। हाँ, हमका कौनो मतलब नहीं ना, बियाहे में दिया जायो। ये यार, तुमहिन धरो बिटिया, बहुत समझदार है, उन्हें रखी। चलो अच्छा, जा बिटिया, दाल पीस लियो, दाल पीस के बड़ा बनाई लियो। हे बिटिया, अब जय दिन बियाहे करे गए 2-4, 6 दिन, अपन रोज रोज आइटम सब चीज बनावा करो, जौने कुछ भुलाओ ना। जाते जात हुआ जौन है सब चीज आइटम साइटम नई नई दुल्हन से बनवावे लागत मनई ससुरे मइहाँ, उनके टेस्ट लीन जात है, परीक्षा लीन जात है। हाँ, तो वैसे तो तुमका हम सब कुछ सिखाइन दीना है, लेकिन फिर भी जल्दी बियाह नहीं, अबे 10-15 दिन तक का अबे खूब बनाओ, सब चीज खवाओ हमका पंचन का। जौने कौनो कमी जस्ती हुए तो अपन हम पंचे सुधरवाई दई। वैसे हमार शांति बिटिया खाना बहुत बढ़िया बनाई लिया थे, कौनो कमी थोड़े रहा था हमार शांति बिटिया खाना बनाए में। अच्छा ठीक है अम्मा, हम जाए तो फिर बनाई जाए दाल पीस के बड़ा। अरे यार मोटका, कौन कौन सामान आउ लावे के बताई दिया, धीरे धीरे इकट्ठा करत जावा जाए। कौन कौन सामान? लावे के, चाउर बनवाई लिया भाई, आटा वाटा पिसवाई लियो अपन सबका बोलवाई के, आटा ज्यादा लागी, हलवाई जौन जौन सामान कहे हुए धीरे धीरे ला ले धरत जाओ। देखो हम सुखवा का फोन करी तो हम सुखे दोनों जने चले जाए, अपन आटा पिसवाए के धरी रही कंठा। हाँ हाँ ठीक है, जस तुम्हार पंचन के बनाई। तो तुम्हार पंचन के काम है आटा पिसो, बाकी चाउर और तो हम मेहरियन के बोलवाए के पिसवाए, पछोरवाए ले आब। आज अपनी अम्मा पापा का इतना बढ़िया खाना बनाए खवाउबे कि वो सोचिहैं कि केउ बनाइस है। हाँ, जल्दी हमार बियाह नहीं हुआ तो 10-15 रोज प्रैक्टिस कर लई, फिर तो बियाह की तैयारी होए लागी तो जहाँ फिर काम खत्म। आ शिकायत का कौनो मौका न दिया ससुरे मइहाँ, अपनी अम्मा के बेइज्जती तुम्हारे करावे खाए। हमारी अम्मा इतना बढ़िया बढ़िया सहूर सलीका सिखाए हमका। हमें तो छोड़ चली बाबुल का देश, ससुराल घर प्यारा लगे, कोई मायके को दे दो संदेश, ससुराल घर प्यारा लगे। सासू हमारी ममता की मूरत, इनमें नजर आए माँ जी की सूरत। ओ ससुर है पिताजी का भेष, पिया का घर प्यारा लगे। मैं तो छोड़ चली बाबुल का देश, ससुराल घर प्यारा लगे। कोई मायके को दे दो संदेश, पिया का घर प्यारा लगे। अरे बहिनी, ई निमरुआ कइहाँ कतनी सुंदरी, कतनी सुशील दुलहिन मिली गए। हाँ, ई दरुपिया शरबिया कइहाँ। अरे चला भाई, परछन वरछन गावत जा भाई, अपने दुलहिनी का अंदर ले चली भितरिया। धीरे धीरे पाँव धरा हो दुल्हनिया, बाजे ना पैजनिया, बाजे ना पैजनिया। अच्छा चलो हम जाए रहन, परछन वरछन होई गा हुआ, अब हमसे खड़ा नहीं होना जात। हे भगवान, कैसा माँ दुल्हा है कि परछनी ठीक से नहीं करावे दिया था। अच्छा चला हमार बेटवा थाकी गवा बेचारा, चला बेटवा भितरिए। चला बच्ची होरी हमारे पतोहिया का लइके आओ। चला बहिनी चला, चला भितरिए। ठीक है, आप लोग आगे आगे चलो, पाछे पाछे हमहू चलित। बताओ कतनी सुंदर समझदार पतोह पाइनी निमरू। चलो बहिनी मेरे पाछे पाछे चली आओ। चलो सब जने तो चले गए, अब हम ना जाबे घरे, जाए रहन सीधा ठेका पर। हाँ, वहाँ से एक बोतल लेके आई, आराम से बढ़िया चढ़ाई। जौने दिन से बियाह लाग वही दिन से आज तक का पिए का मौका नहीं मिला। अब आज हम पीबे अच्छे से, हाँ, जसन मनाउबे, जसन। जतने हमरे थैली खरवा में पैसा मिले, सबके आज ले एक अंठा। हाँ, आज बढ़िया आराम से पीबे, अब अपने यार दोस्तन का बुलाउबे।